वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। सेटिंग करवाए खाली घर वैसे छोड़े हैं, लेंटरवा पड़ी कि ना पड़ी? लेंटरवा पड़ी भगवान, तोके कवन एतनी अतकई धरे बा लेंटरवा बदे? काहे ना एक्कई धरी, जौन सरिया पे कर खाली घर छोड़े है, कहियो ठेकेदारो गुस्साई नहीं, तो अपन कुल खोल खाल के अपने घर लइ चले, तब ही मुँह बनाया। तोहरे कहे से मुँह बनाई, खोल खाल के अपने घरे लइ चला जाई, पैसा ना देई ओकी? पैसा दे है, खरीद ले है ओका? नहीं आए हो बड़ी। सरिया बेकर खाली घर ना बनत है, पहले जा सरिया लइकावा। कहाँ सरिया लइके आई हम? जहाँ से बलुआ गिट्टिया लइके आए रहे, और कहाँ से लइके बा? ओकर इतना पैसा बाकी बा, उ देते ना बा, कहा था जहाँ से गिट्टिया बलुआ लइके आए हैं यार। हम तुम्हें पैसा देत है, जा लइकावा पहले। ला बता पैसा। हे ला पैसा पकड़ा, पहले जा सरिया लइकावा। ठीक हो, हम जाते लइके आई। अरे पहले 10 बोरी पे सीमेंट फेंक फेंक के लग गयो जल्दी से। मुँह सारा उखड़ा आया। ए भैया। का चाचा? हमें 10 कुंटल सरिया दे दे। पहले वाला पैसा दे, तब सरिया दे, नहीं ना दे। पैसा का मत दे मर्दवा, हला ला पहले वाला पैसा ला, यही 10 कुंटल सरिया के पैसा ला। 10 कुंटल सरिया के पैसा? हाँ। ए चाचा, कहाँ सरिया बिहान गिरवाता है? हम बिहान ना गिरवाई, आजे गिरवाई, नगद पैसा देते ही तुरंत दे हमें। चाचा, 10 कुंटल सरिया हमरे दुकनिया में, हमार दुकनिया खाली हो जाई। लावा कुल पैसा हमार दे दे, हम दूसरी जगह से लेब। अच्छा ठीक हो, तू जा घरे में, तोरे घरे भेजवा देती। ठीक हो। कैसे हमार पैसा निकल गया, कहा तन पैसा दे। का हा? का चाचा? हमार सरिया ना गिरी? 2 दिन रुक जा चाचा, काहे ना गिरी? अरे यार, कैसे 2 दिन रुक जाई? एडवांस पैसा तो दे बाटी 3 महीना से, का तो 2 दिन रुक जा? हे चाचा, 10 कुंटल हमरे सरिया रहा, मेलू चाचा चिल्लाए लागे, उन्होंने भेजवाए दे। उनकर लेंटर लेंटर, हमार लेंटर ना बाटे। 2 दिन रुकिए खाली चाचा, बस 2 दिन। 2 दिन ना, एको दिन ना रुकब, हम मेलू के यहाँ से आवत हई। मेलू के यहाँ जाके का करबे? ओका तू बाद में देखा, मेलू के यहाँ से आवत हई। भलुआ के माई, ए भलुआ के माई, भलुआ के माई। का हो चिल्लात है? हम सुने हैं तू आज सरिया खरीदू है। हाँ, सरिया खरीदे थे। तोहरे बुद्धि ना बाटे, सनिचर के केहू लोहा खरीदे ला, तोहे ही खरीदत हऊ। अरे हमरे माई रे माई, आज सनिचर है। हाँ, हम कहे चल के तोहे बताए दे, नहीं बिहान के तोहार लेंटर गिरिए, कहबू के बतइबो ना करे। अरे नहीं भैया, बहुत बढ़िया करे, हमें बता दे। अब्बा हम इनसे कहे कि जौन आज सरिया वापस कराई, बिहान नहीं तो और बिहान सरिया गिरवाई। हाँ, बिहान गिरवावा, आज वापस करवा दे। ठीक भैया, बहुत बढ़िया करे बता दे। हे बुढ़ऊ हे। हाँ? का रे? तू ये सुतत है, आज सनिचर हुआ, सरिया पहले जा वापस कइ के आवा। सनिचर है? और तब का तू ना जानत है का? अब लेके लावत ना रहे, तब चिल्लात रहू, लाए दे, तब चिल्लात हूँ, सनिचर है। हम जानत रहे का सनिचर हुआ, जाओ सरिया उठा लाया। का करी? जा वापस कइ के आवा, ओके चाहे जैसे बिहान लेके आए सरिया। कुत्ती नहीं जिए ना देत भाई हमें। ये भैया, पाँच टाली गिट्टी कह रहा, 5 टाली बालू, 5 कुंटल सरिया। ए दुकानदार। का चाचा? ए मेलू भैया आवत है, उनका सरिया वापस है, हमरी का सरिया भेजवावा। ए दुकानदार, तोहार सरिया लदाए के हम लाए है, उतरवाए अपने गोदामी में, हमार पैसा दे दे, आज सरिया ना लेब। काहे? अरे जुगनू भाई जाके बता देन, हमरे मेहरुआ साथ सनीचर लोहा ना खरीदे, वो एकदम नंगाई करत बा, कहा आज जाओ वापस करा, बिहान खरीद के लाया। अरे चाचा, आज सोमवार, हमहू सामान लिखवावत ही, अब्बे लइ जाओ। तो मतलब काहे हमरे मेहरुआ चूतिया बना दे, का सनीचर सरिया वापस करवा दे हमसे। अरे मेलू भैया, देखत है बरसात आवे वाला बाटे, हमार लेंटरवा पड़ जाए दे। बकचोद है का, अकेले बदे तोहरे बदे बरसात आवे, हमरे बदे ना। ए दुकानदार, सरिया फिर से लग जाता है।